बढ़िया से लगाउब। तुहीं तो डिजाइनिया पसंद करे हा, अब जैसे पसंद करे हो वैसे तो लगाउब। अरे बहिनी, हमरे ई मेहंदिया के बिचवा मा हथवा मा कलुआ के पापा के नाव लिख दो, तो उनका हेराउब हम। हाँ, सब हेरौती नाई, तो हमहू हेरवाउब कि देखो कहाँ नौवा लिखे है, लिख दियो कलुआ के पापा के नाव बहिनी। जा भौजी, तू तो जैसे लागत बा दुलहिन मुलहिन कहत यहा कि कलुआ के पापा के नाव लिख दियो। कौनो दुलहिन मुलहिन हऊ? उ सब शादी के दिने लिखा जात है, दुलहिन लिखावत हिन अपने हाथे में, आ त शादी के दिने, सुहाग रात के दिने हेरुआवत हिन अपने हाथे में, अपने मन से धुन से, कि देखो तोहार नाव कहाँ लिखा बा। आ तू तो आज केतना साल होइगे बियाह हुए के, गदहरा के महतारी हऊ, तो लिखैबू हाथे में दुल्हा के नाम? हैं, नाही त। अरे त का भइस सुगना बहिनी, का भइस? हैं? मने हमार बियाह होई गवा 5-7 साल, केतना साल होई गवा? 5-6 साल में हम तो नहीं पुरनिया होई गन जौन ना लिखाउब। त का भइस, लिखाओ। जा भौजी, तोहार भला भई, तुहूँ जस हेउ वस हइये है। 5-7 साल कम होई गवा तोरे बियाहे का, बुढ़िया यस लागै लागी, अउ चली हऊ गौने के दुलहिन यस बात करत यहा। कौने एंगल से हम तुका बुढ़िया लागे लागेन? कौने एंगल से? एक गदहरा क महतारिन त हई, और कौने एंगल से तुका हम बुढ़िया लागत हई? एक गदहरा क महतारी कहूँ बड़की जिज्जी बुढ़िया होई जात हिन? अरे नाही बहिनी, बुढ़िया उढ़िया नाय लागत है। लिख दियो बहिनी सुगना, लिख दियो, नाय तोहार जियरा खाई डारे, उ लिख दियो। हाँ, अच्छा ठीक है भौजी, लिख दीत है। तब आपो सब भैया लोगन के नाम लिखाए लियो। हाँ बहिनी गुठरा लिख दियो, हमरो के मन लिख दियो। बहिनी तू लिख दियो सलोनी के पापा के नौआ हमरे हथवा मा। का लिखी भौजी, सलोनी के पापा? अब्बे बुजरो ना, अब्बे हम जब मजाक करे लागब ना, त अब्बे भगबो उठाई के चूतर। लिख दे बहिनी, लिख दे। लिखो सलोनी के पापा का नाव, हाँ, ताकि सलोनी के पापा का कही लियो, देखो कहाँ लिखे हम तहार नाव, नो खेरवाई। अरे भौजी, हमरे भैया खेरवाई न दिहु, उनसे कह दू तहार नाव कहाँ लिखे है, लियो देखो अम्मन, बताओ हमका कहाँ लिखे है, उनका हेरवाई न दिहु। देखो हमरे जेठान लोगन के, कैसे बैठी करवा चौथ के मेहंदी रचावत यहाँ, बैठी मेहंदी रचावत यहाँ। चलत हई अब्बा बूढ़ा के बताई थी, सगरो काम धंधा छोड़ छोड़ सब जनी मेहंदी रचावे बैठी हैं। बहिना इनके सबन के मेहंदी पानी फेर दियो ना, तो हमहू इनके देवरान नाई है। भाई देखो, भाई देखो ना, बूढ़ा से तीन पाँच कई के ना इनके सबन के झगड़ा लगवाई थी ना, तो देखो अब जब से बहिनी लोग आ हई, तब से एको तिरिन नाई इनके सबन तुरती। बैठी हरदम कहूँ कुछ, कहूँ कुछ, कहूँ गप सड़ाका लड़ावत रही है, कहूँ कुछ करत रही है, कहूँ कुछ करत रही है। बस चलत हई बूढ़ा के लगे, अब देखो। बढ़िया बढ़िया रची रची के मेहंदी लगाओ बहिनी, हैं, त तोरे सबन के आशीर्वाद दियबे, खूब नीक नीक दुल्हा पावत जाबे, हैं, तीनों जनी। त भौजी, जब हमरे सबन नीक नीक हई, त का दुल्हा न मिलिहे हमरे सबन का नीक नीक? हैं, नहीं त। अच्छा भतार काटा लोग, कहूँ हेरे हा का सब जनी नीक नीक दुल्हा, जवन तोरे सबन का पता है नीक नीक दुल्हा मिलिहे? ए, नाही भौजी, तोरे सबन का हमरे लोगन अइसन जनात है का? नहीं, कहूँ हेरे हो तो बताई दिया जा, हमरे सबन का हेरे ना जाए के पड़े। जा भौजी, पूरे तोरे सबन के मुँहे लागे लायक नाई बाटे। तोरे सबन तो धोवहिन लागत है एकदम कपड़ा खान। ओहो भौजी, मेहंदी ऐसे झूरे झूरे तोरे सबन लगावत हा, तंची गौनई उनई करत जातू तो नीको लागत है, नहीं तो हमरे सबन का लागत हा भौजाई लोगन के मेहंदी लगावत है करवा चौथ के त्योहारे पे। हाँ, हाँ बहिनी, काहे नाई? मैं तो मांगने चली हूँ सुहाग गौरी गजानन से, मैं तो मांगने चली हूँ सुहाग गौरी गजानन से। मैं तो मांगने चली हूँ सुहाग गौरी गजानन से, मैं तो मांगने चली हूँ सुहाग गौरी गजानन से। मैं तो मांगने चली हूँ सुहाग गौरी गजानन से, मैं तो मांगने चली हूँ सुहाग गौरी गजानन से। मैं तो मांगने चली हूँ सुहाग गौरी गजानन से। माथे पे मेरे हो लाल लाल टीका, माथे पे मेरे हो लाल लाल टीका, लाल लाल टीका सखी लाल लाल टीका, माथे पे मेरे हो लाल लाल टीका, मेरा सुंदर सा, मेरे सुंदर से मांग में सिंदूर गौरी गजानन से। मैं तो मांग रही, मैं तो मांग रही वरदान गौरी गजानन से, मैं तो मांग रही, मैं तो मांग रही सुहागन का वरदान गौरी गजानन से। माथे पे मेरे लाल लाल टीका, माथे पे मेरे लाल लाल टीका, मेरा सुंदर रहे मांग गौरी गजानन से। कानों में मेरे हो सुंदर सा झुमका, कानों में मेरे हो सुंदर सा झुमका मेरे गले में दमके हार गौरी गजानन से, हो मेरे गले में दमके हार गौरी गजानन से। चांदी में मेरे सुंदर सा झुमका, मेरे गले में दमके हार गौरी गजानन से। मैं मांगू सुहाग वरदान गौरी गजानन से। मैं तो मांगू सुहाग वरदान गौरी गजानन से। हाथों में मेरे हो लाल लाल चूड़ी, हाथों में मेरे हो लाल लाल चूड़ी, लाल लाल चूड़ी, लाल लाल चूड़ी, मेरे हाथों में, मेरे हाथों में मेहंदी हो लाल गौरी गजानन से। मेरे हाथों में रची मेहंदी गौरी गजानन से। मैं तो रहूं सुहागन नार गौरी गजानन जी। मैं तो मांगू यही वरदान गौरी गजानन से। पाँव में पायल छुन छुन बाजे, छुन छुन बाजे हो छुन छुन बाजे, पाँव में पायल छुन छुन बाजे, मेरी बिछिया हो, मेरी बिछिया हो झालरदार गौरी गजानन से। मैं तो मांगन चली हूँ सुहाग गौरी गजानन से। मैं तो मांगन चली हूँ सुहाग गौरी गजानन से। मैं तो मांगन चली हूँ सुहाग गौरी गजानन से। घर में हो मेरे खुशियाँ ही खुशियाँ, घर में हो मेरे खुशियाँ ही खुशियाँ, मेरा भरा रहे परिवार गौरी गजानन से। मेरा भरा रहे परिवार गौरी गजानन से। मैं तो मांगन चली हूँ सुहाग गौरी गजानन से। जुग जुग जिए मेरे जीवन साथी, जुग जुग जिए मेरे सजना साथी, मुझे मिलता रहे उनका प्यार गौरी गजानन से। मैं तो चली मांगन सुहाग गौरी गजानन से। मैं तो चली मांगन सुहाग गौरी गजानन से। अच्छा ए भौजी, तोरे लोगन एतना निराजल उपास भूखा रहत हया, हैं? अपने पति लोगन के लंबी उमर खातिर एतना प्रार्थना करत हया, दुआ करत हया, हैं, भगवान से, त तोहरे लोगन का, मने हमरे भैया लोगन कुछ दियत हथिन कि नाई? हैं, भूखा पियासा एतना निराजल रहत, एतना मान मनौता करत हया। ए बहिनी, ससुरे में सास ससुर, देवर, नंदा, जेठा, देवरान चाहे जैसे मिले, लेकिन आपन आदमी जब सही मिलत है ना, त समझ लियो ना, सब कुछ मिल गए, उनके प्यार मोहब्बत मिले, हैं, चार मनई के बीचे में इज्जत करें, हैं, सब कुछ जान लो मिल गए पति लोगन के, सब कुछ। हाँ बहिनी, देखो, अब हमहिन बूढ़ा का देख लियो, केतना हमरे तीनों लोगन का परेशान करत हिन, देवराना जेठाना का, लेकिन देखो, कलुआ के बप्पा केतना मानत जानत हिन, त उनके बाती खगनार कइ दीत हमरे सान। हाँ? बहिनी, हमरे सबन के नाय, हर घर के बात है। सास ससुर केहू के नीक मिलत हिन, केहू के बेकार मिलत हिन, लेकिन जब आपन आदमी नीक मिलत है ना, इज्जत करे, सम्मान करत है, प्यार मोहब्बत दियत ना, तो सबसे बड़ा हर एक मेहरारू के इहे सबसे बड़ा गिफ्ट रहत है। हमरो सवन भौजी, इहे जान लियो, अब हमरो सवन ना, इहे भगवान से प्रार्थना करब कि सास ससुर देवर नंदा चाहे जैसे मिले, लेकिन आदमी सही मिले। हाँ। ए बहिनी, काहे नाई, काहे न मिलिहे तोहरे लोगन का सुंदर आदमी, नीक सूखा आदमी? 16 सोमवार के बरत रखो, भगवान भोलेनाथ का खुश करो, मैं तो वैसे तरन तार लगाए देइहें। ई देखो हमरे घरे का लीला, ई देखो सगरा चूल्हा चौका बर्तन सब कुछ पड़ा है, आ हियाँ बैठी हैं रानी बन के मेहंदी रचावती हैं तीन का तीनों जनी। जौन से लूल होए के बैठा जाए, खा पानी नहीं बनावे का है। देखा, आई गई डांका मारे, आई गई, जैसे नाव लियो नागिन वैसे हाजिर होई गई, हाजिर होई गई। का जानी कितना दिन तक के बुढ़िया जी हमरे सान के खपड़ी पे दाल दरी। अपने छोटकी पतोहिया कह दिया बनाई लिए कुछ, वनहु अपन कह दिया हिलावा करे, नहीं तो धरे धरे ना जंग लाग जाइए जंग। हाँ, छूटे ना जंग। हमरे सान अबहिन रचाउब तो कब रचाउब मेहंदी, कब रचाउब? अबहिन रचाई ली थई। हाँ, बिहाने आए करवा चौथ, अबहिन आजो ना मेहंदी रचाउब तो कब रचाउब? कह दिया बनाई लिए तोरे छोटकी पतोहिया। हमरे सान तो करी थे धरी थे, एक दिन कह लिए तो कुछ होई नहीं जाई। हलवाई लोगन का बिटिया, काहे बदियम रचाई लिया तो रतिया में तो कुछ होई जात तोरे समन का। अबहिन से लूल होए का बैठती है जवन। तब बदियम रचाउब, अबहिन एक हाथ में रचाई लेती, एक हाथ खाली छोड़ देती, खजुआ जाए कहूँ तो खजुआ जाए ताई। एकरी बाद खाए पी के फिर एके हाथ में रचाउब। अपने मन के कइ लियो, अपने मन के हलवाई लोगन का बिटिया कइ लियो, कइ लियो जौन जौन करे के होय तोरे सान का इच्छा पूरा कइ लियो, कइ लियो। चलो छोटकी, चलते बनाए बनाए ले आज खाए का। बनवा लियो छोटकी का, छोटकी से कह दियो बनाए लिए खाए पिए का, कुछ हिला डुला लियो देहवा, नहीं जंग लाग जाए वनहु के। अन्नन बाजा पर लपटिया गए हैं, अब नाई बस में अहैं, अन्नन बस में नाई अहैं, अब हाथ गोड़ जाम गए बाटे। मनसेधुन के पंख पे उड़त अहैं, उड़त अहैं, आसमान छुअत अहैं, गिरिहैं जब ना, तब चटाक से टूटी हाथ गोड़, तब पता चली।